देखत हो? ये हमारे को कोई गवाह इनके कान भरी थी। बताओ, मुर्कटो से एको दिन मुँह मिले? नहीं, नहीं यार। हाँ? लेकिन ये हमारे को लोग जात हैं, आग लगावत हैं कि प्रधान ये मेर कीन, प्रधान वो मेर कीन। और बताओ, आप ठीक ठाक हो? हाँ। का, कौन समस्या रही? कौनो काम बतावा, और आप तो सुनी नहीं पाए, बीच में ये लोग आइ गए। अरे बतावे, अंधा तुम सबके सामने काव कर दिए। अच्छा, तू सबके सामने नहीं कहबे हो? हाँ। तब ठीक है, संझा का आओ, शाम का, तब हमसे बताओ। और आपका ठीक ठाक है सब? हाँ, ठीक ठाक। और नलिया वाला कमो होई गया? हाँ, हाँ, होई गया। हैं? होई गया। बढ़िया? हाँ, हाँ। कोनो दिक्कत तो नहीं है? कुछ नहीं। कोनो दिक्कत हो तो बताओ, हम आके देख लेबे। ना, नहीं, ठीक है। अब आपके? सब ठीक है। लड़का तोरे बहिरे गेरा है? अभी नहीं। कोनो समस्या हो तो बतावा जी। ठीक, ठीक। ठीक है, पालागी, पालागी। खुश रहो, खुश रहो। पता नहीं कहाँ चले गए मेरी काटे के दई पकड़े। हाँ, नहीं तो एके पता है, नहीं इनके बाप के पता है। दादा, गाँव में मेरा आफत आई है, हमार जीव घबरात है, पता नहीं कहाँ हुई जाए, पता नहीं कहाँ गा मरी काटा। कोई बतौतो नहीं है कि हमरे झिनकन के कोई देखिस ही, काहे कोई बोली? ऐसे टोला मोहल्ला के मनई तो मजा लेन बा जाए कि भल अब तो झिनकन के बाप मारे जइहें, झिनकन मारे जइहें। दादा, हमार जीव लागत नहीं है, काली महारानी, कौनो मेर हमरे लड़का के रक्षा करो। का बा अम्मा? कहाँ रे मरी कटऊ? का बा अम्मा, तू का काहे रोत हो? रोई ना, का हँसी? हम हँसे वाला काम किए हुए? तू का कौन जरूरत रहा मरी कटऊ? ई सब मामला करे कौन जरूरत रहा तू का? दादा, तू अपने ऊपर कुली ले लिहे हुए, उनके सबके कौन भरोसा? अब कुछ ऊंच नीच कइ डारे तो हम तो उजर जाब, हम तो उजर जाब। रोवे वाला की हो तब रोई थे मरी कटऊ। हमरे कत्ती ना रहो अम्मा, हाँ, हमका कुछ ना हो सकत, मुड़कटो भाई लोग हमार कुछ ना कहबे, तू का घबराती होत रहो? तू का का मतलब रहा झिनकन उनके भतीजे का बांधे का? ई गाँव के चक्कर में पड़े हो तू, गाँव के पड़े हो। अब तू का कुछ होए लागी, वो सबे घेर ले हैं, कुछ कही ना पाई के जान लियो, हाँ। और गाँव के मनई सब पल्ला बंद करके अंदर होए रही हैं, हाँ, तमाशा देखिहैं खाली। बिगड़ी तो हमार बिगड़ी, तुसे का मतलब रहा? काहे बाजू तू? ना, का मैं चिंता करती हूँ? झिनकन का कुछ हो सकत है, तू सही बताओ अम्मा, झिनकन का कोई कुछ कह सकत है, तो का घबराती हूँ? परेशान ना हो, हाँ। उनके भाई लोग हमका खेदे तो रहे, लेकिन हमार कुछ कही नहीं पाई। ओ मरी कटऊ, जो कहूँ उनके सबके पकड़े में आई गयो, तो हाथ गोड़ तोहार टूट डरी है, पता नहीं कौन मेर होई गयो भैया, का होई गए तू का? खूब रास्ता भर में परेशान किए उनका सबका। यही गली से वही गली से दनादन खूब कुदावा है। हाँ, खूब परेशान कर दिया। हमका उजारी तब छोड़ियो तू मरी कटऊ, तू का दरू पकड़े। हाँ, उजारी तब छोड़ियो। तोहार बाप हमका खूब अगुवाया है, तू अगुवायो मरी कटऊ। का मतलब रहा तू का बाजे? हमार कुछ ना हो यार, तोरे झिनकन कोई कुछ कह ना पाए, घबराओ ना। छोटके दादा, बड़के दादा, कोई काम नहीं है मरी कटऊ। हाँ, मारे जइहो तू, ये का जान लियो। हाँ। अच्छा, एक बात बताओ, तू अपने बाप का कहूँ देखे हुए? 2 दिन से घरे नहीं आया है। का कहतू, का कहतू? बप्पा तो हम नहीं देखा अम्मा, बप्पा कहाँ है? हाय दादा हो, हाय दादा हो, तोरे बाप के पता नहीं का भवा हुए झिनकन। अभी तक हमरे कत्ती रोवत रही, बप्पा कत्ती रोवे लागियो। खाली रोज काम है तोहार का? हमका तो लागत है तू उनके भतीजे का बांध लियो मरी कटऊ, तबे तोरे बाप का। हमका लागत है आवत नहीं है, दिखात नहीं है, आखिर कहाँ गए तोरे बाप? अगर बप्पा का हमरे कोई कुछ किहिस, तो एक बात जान लियो माए, अभी तो मुड़कटवा के भतीज का हम खाली बांधे रहे, उनका घर भरे बांध लेबे का जान लियो, हाँ। घर भरे बांध लेबे, खूब मारब, एक बात जान लियो, घबराओ ना तू, हाँ। अपने झिनकन के ऊपर भरोसा करो, हम जाई थे बप्पा का हेरी थे। पता लगाओ झिनकन, नहीं हम आपन परान खोए दियब। पता लगाओ कि तोरे बाप कहाँ है, और तू मरी कटऊ सुधर जाओ। पहले का मन करत कहानी बनावे लागत हो, ई हो जाई, वो हो जाई, कुछ ना हो यार। एक बात जान लियो, अपने महतारी से हाथ धोए बैठी हो मरी कटऊ तू। तू जा रहा हो बापू, दुई जने का जान लियो। अपना डराओ, हमके डरवाओ, हम कहते कुछ ना होई, बप्पा का कुछ ना होई। हम जाई तहाँ पता करी थे, प्रधान चाचा के वही लंग होइहैं और कहाँ होइहैं। दिन भर रहत प्रधान साथे तो वही तो होइहैं। हाँ, जाओ प्रधान के चले जाओ, पता लगाओ। और एक काम और करो, नीक नीक घरे चले आओ भैया। हाँ, उनके भतीजे को छोड़ दियो, उनके भतीजे कोनो मामला न करो, अब तू एका जान लियो। हाँ, नहीं तोरे बाप के साथे कुछ उल्टा सीधा कह दिया है तो हम अपन परान खो देब, तोरे साथे कुछ हो जाए तो मानो वैसे मरी गए। जाई जा प्रधान चाचा के घरे सीधे जाबे और पता लगेबे कि बप्पा कहाँ है, घबराओ ना तू। प्रधान तो बर्बाद किहिन तोहरे बाप का भैया, दारू पियाए पियाए प्रधान जौन मेर, जौन मेर तोहरे बाप का ये मेर बनाइन ही। 10 साल से वो चुनाव लड़त है, 10 साल से तोहरे बाप का खाली दारू पियावत है। हमका उजार के छोड़िन ही प्रधान, जाओ देखो जाए। अब तू आँस पोंछ लियो, चुप्पे घरे जाओ, हाँ? ये मुहारे के बैठी रहो, एक बात जान लो, जैसा ही जानती हूँ, जैसा ही उनके भाई लोग पूरे गाँव मंडरान है और उनके भतीजे का हम बांधे हैं, नहीं कभी जान गया है। जाइत है अंदर हम, जाइत है। बाघ नहीं लागे दोरवा पर। उनका पता चली गया है, तो कोई विश्वास अब करित नहीं है अम्मा। तू अंदर जाओ, पल्ला बंद कर लो, हाँ? अंदर चुप्पे बैठे हो। अब रोयो ना, हाँ, रोयो ना, हम जाइत है प्रधान चाचा लगे, बप्पा का पता करे। भगवान करे कि वो प्रधान के मिल जाए, हमार तो जीव घबरात है। ठाड़ ना रहो मरीकटऊ, जल्दी जाओ। घबराओ ना अम्मा, हाँ, जाइत है हम। मोबाइल पता नहीं कहाँ धर दिया। रुको, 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 रुको। ए चाचा, रुको, रुको। कहाँ जात हो? पहले बैठो तो बताई हम। काहे, का बात है? एक बात बताओ, हमार बप्पा कहाँ? तो तोरे बाप के हम पता लगाई? तोरे बाप के पता लगाई? तू मुनकटवा के भतीजे के तू बांधे हो, तोरे बाप का वो लोग बांध लीन हुई है। और कहाँ गए तोहर बाप? हम तोरे बाप के पीछे लागन? हमरे बप्पा का कोई बांध नहीं सकत है। जिनकन का और जिनकन के बप्पा का कोई बांध नहीं सकत है। हमरे बप्पा का मुनकटवा बांध लिया है। हम उनके भतीज का बांधे तो वही है। हाँ? बांधे हैं, जब वो गाँव छोड़े कह दिया तो हम छोड़ देबे। तीसरे चौथे तू ही दारू पिया के उनका पैसा दिया तो एक बात जान लो, हाँ। तोरे लगे रहत हवे। घूम घुमा के जैसे पूछो तैसे है, बतावत है कि चैतराम उनके प्रधान के साथे होइहैं। हम तोरे बाप का देखो, चुनाव के पहले दिए ना पैसा कौड़ी, पैसा कौड़ी तब दिए ना चुनाव पहले, लेकिन चुनाव के बाद में कोई एक गाँव का आदमी से एको पूछ लियो कि आज तक एको रुपया तोरे बाप का हम नहीं दिए ना कि जाओ तू पियो खाओ जाए या पी खाए के जाओ कोई का अनाप शनाप कहो जाए। हम ई काम नहीं करी थे, गलत बदनाम ना करो। पूरे गाँव में हल्ला रहत है, हमरे बप्पा को तू ढूंढते नहीं थे, कह के बता दियो। बताओ कहाँ है बप्पा हमार? अरे भैया, हम कहते 3-4 दिन होइ गा, हमरे लगे अइबे नहीं किहिन तोरे बाप। का कहत हो, का कहत हो? 2-3 दिन से बप्पा हमार तुका मिलबे नहीं किहिन? वाह, कितना झूठ बोलते हो तू, कितना झूठ बोलते हो। बताओ, बताओ हमार बप्पा कहाँ? अरे साहब, तोरे बाप चैतराम हमका कहूँ मिलते हुए तो उनसे बात नहीं करी थे, क्योंकि वो जब मिलते हैं एकदम फुल नशा में रहत है, तो उनसे नशेड़ी आदमी से कौन बात करी हम? बप्पा हमार चाहे जो नशा में रहा है, लेकिन कोई उनका हाथ नहीं लगा सकता, एका जान लियो। वो हमरे अगले बगले घरे जाओ, पूछ लियो जाए कि 3-4 दिन से चैतराम इधर नहीं आया है। हाँ, तो अपने बाप का हेरो तू, तू मुनकटवा भतीज का बांधे हो, उनका लुकवाया हो, तोरे बाप का वह बांध लीन हुए, को लुकवाए हुई है, हो सका तो गोड़ हाथ तूर के को बाहर दीन हुए, कुआं कुआं परे हो तोहार बाप। अतना हिम्मत नहीं है मुनकटवा उनके भाई। हाँ, तो जाओ हेरो जाए। एक काम करो, हमरे बप्पा का बता दो कि कहाँ है, और अगर ये बप्पा हमार, तो उनका जल्दी पटाई दियो। और एक काम और करो चाचा, मुनकटवा के साथ ना दियो, हाँ, हमार सबके साथ दियो, नहीं तो एक बात जान लियो, फिर कोई नवा प्रधान होई, फिर जिंदगी में होइयो ना प्रधान, एका जान लियो, हाँ। अतरा बड़ा हो तू, बड़ा मामला आवे लागे तू, ऐसे गाँव में ऐसा नेता बने लागे हो। अच्छा चाचा, एक बात सही सही बताई दियो, कहूँ पठायो तो रहे बप्पा का हमरे? ऐसा मुनकटवा भतीज का पकड़त हो, ऐसा तुका नेतागिरी सूझी है, पूरे गाँव का वाहवाही लेम बा, जाओ, वाहवाही बटोरो, जाओ, बटोरो, अपने बाप का पता लगाओ। ना बताइए हो। हाय दादा हो, ठीक है, हम जाइत है हेरी थे, जाइत है हेरी थे। उनके बाप चैतराम गायब हो गए, जाओ, हेरो जाओ अपने बाप चैतराम का, हमका तो लागत है, तू उनके भतीजा पकड़ा हुआ, तोरे बाप का कहूँ उल्टा टांगे हुई है, मारत हुई है तो अलग से, जाओ पता लगाओ, जाइए ना ठाड़ रहो, जाओ। हमरे नाहीं विश्वास है कि मुनकटवा का ई हिम्मत, जब हम उनके भतीजा बांध लिए तो हमरे बप्पा का हाथ लगा सकत है, तो खुदे सोचो, डर के मारे हाथ ना लगइहैं। हमका कुछ भोजन पानी कर ले तो हमका बुला जाए, जाओ, ठंड से हटो। जा तू ला दो, जा, जा, जा।